के पेड़, तुलसी के पेड़वा आंगनवा बीच लगाए दिहली हो। एक पेड़ तुलसी के पेड़वा आंगनवा बीच लगाए दिहली हो। सखिया हरियर भए तुलसी के पेड़वा लहर लहराए लागे हो। सखिया हरियर भए तुलसी के पेड़वा लहर लहराए लागे हो। जय हो तुलसी मैया की जय हो, आपन कृपा ऐसे बनाए रखियो। ए दुलहिन, काव करत हई हो? ए दीदी, तुलसी माई के पूजा करत हई। ए दुलहिन, दिन चढ़े तू पूजा करत हऊ तो खनवा पिनवा कब बनी? ए दीदी, हम बिना पूजा पाठ किए कौनो काम नाय करित। आज तनी उठे में हमें देरी होइ गई, ऐसे पूजो करे में देरी होइ गई, खनवा बनावे में देरी होइ जात बा। पूजवा कइ लिहे ही, झटपट जाए खनवा बनाए लेत हई। बतिया तोहार सही है दुलहिन, बिना पूजा पाठ किए घर के कौनो काम नाय करे के चाही, लेकिन पूजा करे के लिए सबेरवे उठहू के चाही कि आपन घर के काम धाम कइ के नहा धोए के पहिले पूजा कइ लेई। काहे परिवार बड़ा है ना, तो खानो पीना त बनावे के रहत है। अउ आज तू देरी से सोए के उठी, नहा धोए के अब पूजा करत है, तब कब खनवा बनैबू, कब सब खाए के अपने अपने कामे में जइहें? दीदी, खाली आज देरी होइ गई, बिहान से नाय देरी होई, सबेरे में उठ जाइब। वैसे खनवा में हम चटपट बनाइत है, सुकसुकिया ना है। ए दुलहिन, तू तो अबहिन पूजा पाठ करत है ना, खाना पीना तो बनायू ना, लेकिन हम तो चूल्हिया में देखे है धुआं निकरत बा। दीदी रुको, हम देख के आवत हई। अबहिन हम चूल्हिया में अगिया बरबे नाहीं किए, धुआं कैसे निकरे लाग? तनी जाके देखो तो दुलहिन, अब बिहान से तनी सबेरे सबेरे उठा किहू, देरी से ना उठियो। नाहीं दीदी, बिहान से हम सबेरे सबेरे उठि आइब, कौनो शिकायत के हम मौकवे नाहीं देब तुहें। जब जाते है दुलहिन खानवा बनावत, पहिले चार ठो रोटी अउ आलू परवर के तनी भुजिया बनाए दियो। काहे तोहार जौन जेठऊ हैं न, जइहें खेतवा में काम करे, खाए लइहें तब न जइहें कमवा करे। दीदी, तू चिंता ना किहू, पहिले जाके बड़कुआ के लिए हम खनवा बनाए देत ही, ओकरे बाद सबके खनवा बनाइब। हमार देवरनिया बहुते संस्कारी बा, ओकर माई बहुते बढ़िया संस्कार दई के भेजे बा। मजाल है बिना पूजा पाठ किए खाना बनाए दे। लागत बा अगले जन्म में हम बहुत पुण्य कई के आए रहे, यही से भगवान ऐसन संस्कारी देवरान हमें दीन है। हम तो भगवान से इहे कहब, हे भगवान, सबके ऐसे ही देवरान दियो, जैसन हमार देवरनिया बा। पता नहीं छोटकी भौजी अबहीं सोए के उठबो किहिन कि नहीं। चलो कौनो बात नाय, उठबे करिहें तब तक हमहीं खनवा बनाए देई। अरे ए बहिनी, तू काहे खनवा बनावत हऊ? हम तो खनवा बनावे जाते रहे हैं। देखे तू सोई है तो सोचे काव जगावे जाई, उठबे करिहें। लाव आज हमहीं खनवा बनाए देई। ए बहिनी, आज हमें तनी उठे में देरी होइ गए, पता नहीं कैसे हमार अखिया खुलबे नहीं किहा। देरी होइ गए रहा तो कौनो बात नहीं बहिनी, तू का करे खनवा बनावे गए? हम तो आज खनवा बनैबे न करीत। तू उठो बहिनी, खनवा हम बनाए देत हई। अरे तू छोट ननद है, भौजाई लोग के रहा धरम तू खनवा काहे बनावे जइबू? त एकरे माने ननद लोग कौनो कमवा नाय करिहें, कुल कमवा भौजाइये से करइहें। अरे तुहूँ त केहू के बिटिया, केहू के बहिन, केहू के ननद हयू। बियाहवा कइके आए है तब न भौजाई ननद के रिश्ता लाग बा। तू अपने नैहरवा में अपने भौजइया के संग कौनो काम वाम नहीं करावत रहू, तब अगर हमही करत है तो का भय? अरे ई कुल कमवा सीखे रहिब तो बियाहवा कइके हमहू अपने ससुररिया जाइब तो हमरे ही काम नहीं आई। बहिनी तोहार सोच बहुत बढ़िया है, लेकिन अब चार ठो मनइवे देखिए तो काव कहिए कि देखो भौजइया के अपने ननदिया से कमवा करावत बा। ई बतिया अगर केहू कही न भौजी, त हमहू बोले जानी थे, कहि देब कि तू ही खनवा बनाए देव। केहू के डर के मारे केहू देखे ना पावे कि हम खाना बनावत हई, तो का करिब? हम ननद भौजाई आपस में झगड़ा करी? वही लोग आए के हमरे घर में बनाए खियाए देइहें। पहिले वही लोग आपन घरा देखें, तब दूसरे घरा देखे अइहें। तोहरे जैसन सोच सबके रहते न बहिनी, तो कहियो ननद भौजाई में झगड़ा होइबे नहीं करते। अच्छा बहिनी, अब तो उठो, बहुत कमवा तू कैलिहू, अब तो हमहू कुछ कमवा करे देव। अब तो खनवा होई नकचान बा भौजी, बस दाल चढ़ाए है, अब्बे दलिया होई जाई। बहिनी, अबहिन रोटी भुजिया बनावे के बा, तोहार बड़का भैया खाए के खेतवा में न जइहें, तू उठो तब न हम बनाइब। उहो कुल हम बनाई दिए हई। अब तुहें कुछ नाहीं बनावे के बा भौजी। देखो बहिनी, एक दिन हम्मे सोए के उठे में देरी का होइ गए कि हमार ननदिया कुल खनवे बनाई दिहिस। अरे बहिनी, कम से कम दलिया तो हम्मे बनावे देव। अब्बे तोहार भइया देखिहें कि हम नाय बनावत हई तो काव कहिहें? भइया कुछ नाय कहिहें, अगर भइया कुछ कहिहें तो उनसे हम समझ लेब, लेकिन जब एतना कहत हउ ठीक बा, एक दलिया बनाए लेव। लेव तब तू दलिया बनाए लेव, हम जाई। ननद भौजाई के न ऐसे ही मिलजुल के रहे के चाही, जैसे हमरे घर में रहत हइन। ऐसे अगर सब केहू मिलजुल के रहे न, त केहू घर में ननद भौजाई में झगड़वे न होए। अरे मोरी माई रे माई, दलिया में बहिनी नमकवा छोड़े हइन कि नाय छोड़े हइन, ई तो हम पूछबे नाय किहे। ए बहिनी, तनी आके बताए देतू, दलिया में नमकवा छोड़े हउ कि नाही? ई मेहरारू लोग काव करे चाहत हइन, त हमरे त कुछ समझिए में नाय अउते। बताओ, एतना दिन चढ़ी आए, पता नहीं खनवा खाए के मिलबो करी कि नाय मिली। मोटकी, ए मोटकी, काव एतना चोकरत हौ? कम से कम अब तो सुधर जाओ। घर में एक ठू नई दुलहिन आए बा, तबो तू ओकरे समनवा हम्मे मोटकी कह के बोलावत हौ। मोट हउ तब न मोटकी कहत हई। मोटकी नाय कह के बोलाइब तो का पतरकी कह के बोलाइब? खनवा मिली कि नाय मिली, एतना दिन चढ़ आए। छोटकी खनवा बनावत बा, तनी ओका सोए के उठे में देरी होइ गए, तो का करी, ओका डांटी? अरे आँख है, लगी सकत है, तू ना कहियो सोइ जाते हो, तो का तुहें बोले जाइत है? ए मोरी माई रे माई, ई तोहरे अखिया के निचवा कैसे करिया होइ गए? केहू तोहरे अखिया में ठूसा जड़ दिस का? अरे ई कुछ ना है मोटकी, तनी से लग गए बा। नाही, तनी से लागे एतना करिया ना होत है। सही सही बतायो के मारिस है तुहें? अब जब देखी लिए हो तो बताए देत हई तुहें। गए रहे एक जनी खेतवा में टमाटर चोरावे कि चोराए के चली घरा, चटनी उटनी बन जाई। उ सरवा हम्मे देख लिस, उहे ठूसा ठूसा हम्मे मारिस है। टमटरवा चोराए लिए रहे, तब तक नाय देखे रहा। और जब लइके खड़ा भए तो देख लिस, भागत भागत हम पकड़ाए गए, कुल टमटरो वहीं गिर गए, मरियो खाए। अरे कुछ तो शरम किहा करो, घरा में एक ठो नई दुलहिन आए बा, अब्बे सुन ले तू टमाटर चोरावे गए रहो, मार खायो है, त ई बतिया तो नैहरवा तक खबर करी। घरा में तुहें खाए वाए नाय मिलते, जौन टमाटर चोरावे गए रहो। तू तो जनबे करत हउ, टमाटर का दाम आसमाने छुअत बा, और टमटरवा बिना तनी सब्जिया अच्छा नाय लागत। ओही मारे गए रहे चोरावे, और सरवा हमें पकड़ के धोलैया दे दीस। बिना टमाटर के सब्जिया नाय बनते, जौन गए रहे चोरावे। जौन होए के रहा होई गए। तै काहे चिल्लाए चिल्लाए सबके जनावत है कि हम टमाटर चोरावे गए रहे? अब बस सबके उ जान जइहें त काव कहिहें, देखो टमाटर चोरावे गए रहे। अरे दहिजरू के नाती, एतना ही तोहरे अगर शरम रहते ना, टमटरवा चोरावे जइबे नहीं करते हो। का यहाँ बैठा हो? चलो तोहरे दवाई दरबन लगाई देई। टमाटर चोरावे गए रहिन, मार खाए गए रहिन। अरे बहिनी, तू काहे दुअरवा बहारत है? हम लोग का करे बाटी? तनी जाके देखि आओ, खनवा छोटकी बनाए बा कि नाय बनाए बा? तोहरे लोग जब सोई रही तबे हम खनवा बनाए दिए। और छोटकी भौजियो का आज उठे में देरी होइ गए, सोचे लाओ खनवा हम ही बनाए देई। जब सोए के उठे तबे हम देखत है चूल्हवा में से धुआं कैसे निकरत बा। अब समझ में आए, तू ही खनवा बनावत रह्यू। वैसे काव काव बनाए हऊ बहिनी? दाल, चावल, रोटी, आलू परवर के सब्जी बनाए हई। हम देखे सबके वो बहिनो सोवत हैं तो काव करी, छोटकियो नाय उठी रही हैं तो अपने ही बनावे लागे। अरे खनवा चाहे हम बनाई, चाहे तू बनाओ, चाहे छोटकी बनावे, खनवा बने से मतलब है। ई तो तू बहुत बढ़िया किहू, जौने घरा में बियाहवा कइके जइबू बहिनी ना, उ घरा के तू मंदिर बनाई देबू, कहियो ओरहना अइबे नाय करी। तनी बहिनी जाके अपने भैया के बोलाए लाओ, कह देव खनवा खाए लें। छोटकी भौजी से कह देई, वही बोलाए देइहें। अरे बहिनी, ई काव कहत है उ? उ भयो होके जाके अपने जेठ के बोलावे जइहें, चलो खाए लेव। तू बहिन है उ, जाके तू ही बोलावे लाओ, खाए लें। हम जाई तनी दवैया लेके चली आई। केकरे लिए दवैया लावे जात है भौजी? और का भय बा? उ कुल तू नाय जनबू बहिनी, बस एतना जान लो तोहरे भैया के तबीयतिया खराब बा, ओनही के लिए जात है दवैया ला। दीदी, खनवा उनवा केहू खाई कि नाही? बहिनी, कुल खनवा अकेलवे बनाइन है, जब तक हम पूजा करत रहे, आके देखत है कुल खनवा बनाई दीन। दुलहिन बिहान से ना तनी सबेरवे सबेरवे उठ के पूजा पाठ कइ लिउ नहाए धोए के, ताकि खनवा तू ही बनाओ, बहिनी के ना बनावे के पड़े। काहे कि तू अबहीं नई नई है ना, सब जनी देखिहैं कि दुलहिनिया सबेरे सबेरे खनवा बनाए देत है, त नमवा तोहरे बाढ़ी कि दुलहिनिया बहुत करतबी मिली बा। अउ हमार काव लिए है, हम त पुरान चिरान होइ गए, हमें अब केहू कहिबो नाहीं करी। जानत है दुलहिन, जब हम नई नई आए रहे ना, गउँवा के अउर सबके पतोहिए 4 बजे सोइ के उठे, लेकिन हम 3 बजे उठ जात रहे। जब हम कुल कमवा कइ लेइत अउर सबके पतोहियन के देखी, तब सोइ के उठत हइन। यही कुल के चलते गउँवा मा हमार एतना नाव बा। यही से जाए के पूछबू, बड़की जीजी के पहिचानत हिउ? सब कहिहैं, हाँ, पहिचानित है। कउनो केहू हमार मुँहा देख के नाय पहिचनतै, कमवा देख के पहिचानत हिन। यही मारे आपन हथौतिया तुहूँ के देत है कि तुहूँ सीख जाओ, ताकि जैसे हमार नाम होत बा, तोहरो नाव बढ़े। अब बहिनी के छोड़ दे, एन्ने त कुछ कहइ के नाय पड़तै, बिना कहे ही सब कुछ कमवा कइ आवत हिन। बहिनी, तू दुअरवा बहारे के रहइ देउ, हम बहार देत हई। तू जाए के अपने भइया के बोलाए लाओ, कहि देउ खनवा खाए ले। कहो भइया, तू इहाँ बैठ के का करत हो? चल के खनवा खाए लेव। एतनी जल्दी खनवा बन गए? अबहिने तोरे भौजी से पूछत रहे हैं त कहत रहे कि छोटकी के उठे में आज तनी देरी होइ गए, ऐसे खनवा बनावे में देरी होई, अउर तै कहत है चल के खाए लेव। भइया, खनवा हम बनाए हैं, जब देखे सब केहू अबहिन उठी ना है, सोते हैं, तो खनवा हमहीं बनाई दिए। तहीं तो सबके आदतिया बिगाड़े है खनवा बनाए बनाए के। अरे, इन्हन के आदत पड़ जाई, कहियो खनवा बनइबे नाहीं करिहैं, तहीं के बनावे के पड़ी। अइसन कुछ होई भइया, कउन कही सब दिन इहाँ हम रहिबे करिब, अपने ससुररिया जाइब नाहीं? हमार बियाहवा होइ जाई तब तो यही लोग न बनइहैं। अरे, जब तक है तब तक हथवा बटवाई लेई। ऐसे ही ननद भौजाई के आपस में मिलजुल के रहे के चाही भइया। बहिनी एकदम सही कहत है, तब न घरा मंदिर जैसन बनी। चलो भइया, तू चल के खनवा खाए लो, ओकरे बाद हमहू लोग खाए लेई। देखियो बहिनी, यही कहत हिन घर एक मंदिर, सबके मिलजुल के रहे के चाही।